जाओ भौजी लोग, अरे तोहरे लोग का ऐसा ही चाही, कमल बड़ा करियर होइगा है। देखा तो सब जने, वहर खाना खात ही और वहर चाह धरवाई ही। अरे बहिनी, कानी कहे है सैतिया, खनवा खाए के बाद मन कहाला एक कप चाह मिल जाए। तो कहन धई दे दखिनहिया जेठनिया। आओ हो दतुला बहिनी, तू काहे ठाड़ी हो दादा, तोहरो परसी जा, खाओ। हाँ दादा, कान कैसे दतुला ननदियो का जीव मानी गए, हमरे लोग पहले में खाए बैठी गए। आओ हो, नहीं तो अम्मा दादा कहूँ देखिए तो ये कहिए कि मने बताओ, हमरे बिटिया नहीं पूछी, अपना बैठ गई भौजाई होए। कौनो बात नहीं है भौजी, हम अम्मा से कहि देबै कि मने भौजी ओजी के पेट नहीं है का, पहले नहीं खा सकत ही, कौनो जरूरी है नंदिया का खवाए के तब खाए। अरे हमारा नंदिया, वैसे दादा तहार अकिल बुद्धा बदला नीक है। छोटको ननदियो, अरे लइ लो भतवा तुहूँ तनिक भर। नहीं भौजी, हम नहीं भात लेब दादा, हमारे साइड नाक सकड़ियान है वैसे। तनिको हो अगर देर सबेर भा तो हमरे जुरतिन खराई होत है। या मोरी मैया, सुनाई देली जरूर, कितना जल्दी बना के धई दिया करी। अब जहलिक भर हमार नाक सकड़ियान, हम खाली रोटिये खाब। खाओ, खाओ हो जिज्जी लोग, ना ठंडाई जाई, हर चहियो धरे है, देखत हो, बस जरी का तनिक भर होई जाई चहिया। अरे रुकी जाओ, अब हर गर्मी आवत है दादा, एकदम जरता नाई खाए मिली। हाँ दादा, एकदम जरता जरता खाए लो, बस पेटे में हियाँ गैस बनावे लागे। अच्छा, ई सबका थरिया हम देखी थे, जैसे दखिनहा भौजी आपन थरिया सजवाई ही। अरे तो दखिनहिया खाना पानी दादा बड़ा स्वाद लिया चाहेली, कुल आइटम ओकरे थरिया में चाही, ओए ना अटर सटर खाए सकती। अरे तो हमरे पेटवे धन है तो ना खाई। कटोरी में जतन से दही लिहे ही, ओकरे बाद महऊ मिक्की सचरवा बोला नौरंग वाला वका लिहे ही, भरुआ मरचा लिहे ही। भतवा तो नाई देखात है। भतवा कहीं है, जब खाए हो तब बाद में लेब। अरे पहले रोटिया का सवादवा ली कुल चीजिया से, ओकरे बाद में दही और भात सरपोटब थरिया फैला हरिया जब थरिया खाली हो जाई। या हमारी जान निमिया सब पतझड़ होई गई। सुनो हो हमार भौजी लोग, ठंडा आ जा तब खाओ जब तोरे लोग के गैस पकड़त है गरम खाना खाए। का दादा, सौकी आए के गुनगुनानी हो? सुनो, हमारी जान निमिया सब पतझड़ होई गे। ये तू हमार दतुला ननदिया, जुग जुग जियो दादा। हाँ, तोहरे चलती कम से कम जियरा तो हौसिलम होई जाला तोहर बोलिया सुनते। अरे हमार भौजी, ऐसे सबका भौजाई मिला जैसे हमें मिली ही मुहाए वाली। अच्छा सुनो पहले, मैं हूँ गोरी बलमा मोर काला, मैं हूँ गोरी भौजी बलमा मोर काला, हमारी जान लरिका सब करिया होई गए। जैसे करास, हमारी जान लरिका सब करिया होई गए। दादक पड़ गए और का। जाओ बहिनी, पानी लिए ले रे, बैठी जाओ दादा, ठाड़ी हो। रहे दो भौजी, हम ना बैठब। अब जब सुनौते हो नंदिया तो पूरा सुनाई दियो तो। हाँ, जितना हुआ तना सुनाई दो दादा, बहु मिठान खाना मत ज्यादा। सुनाओ रे दीदी, गजब गजब गाना पेट में धरे रहा लेता सही। दुई टोक और है, ज्यादा नहीं। मैं हूँ लंबी बलमा मुअर नाटा, मैं हूँ लंबी भौजी बलमा मुअर नाटा, ये हमारी जान लरिके सब बौना होई गए। अरे दादा ये। हाँ भौजी, हमारी जान लरिके सब बौना होई गए। अब एक टोक और है हमार भौजी लोग। हाँ बहिनी, सुनाओ, सुनाओ, गजब है, मजा लायु सही। मैं हूँ पढ़ी लिखी बलम मोरा अनपढ़, मैं हूँ पढ़ी लिखी भौजी बलम मोरा अनपढ़, हमारी जान लरिके कुल अंगूठा टेक होई गए। हमारी जान लरिके भौजी कुल गोबर होई गए। हमारी जान निमिया कुल पतझड़ होई गए। अरे हे भौजी, एक ठो बात हंसाई गन। का हंसानी दादा, तहार दिमाग को कुलवर पहुंचा कराला। का हंसानी हो? अरे हमारे भौजी, सुखे भैया का उहे वाली हाल है ना कि भीतरी मार दहजरू जाने, जितने वह सबके मुँह पर ही हंसी हंसी सबके मजा लिया ना, जैसे कि खास कई के तहार ललका भौजी क, दखिनहा भौजी क। तो सुखे भैया तो दादा बहुत मजा लिया ना हंसी हंसी, खाली कुछ बोल भर दी हम ललकी दखिनहिया, अब देखो जुरते हा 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 करे लागत है। अरे हमारे भौजी, अरे दादा, वो खाली ऊपर क मनस हंसत था, अंदर क मनस रुआवत था, रुआवत। आ तू तो कुल भेदवे पाए रहलू। होल्या, मने हम भेदवे नाहीं पाइत। नैहर हुए, पट्टीदरिया एक्का हुए, लप्पा लप्पा घर पहुँचा करी थे तो भेदवा हम ना पाइब तो का तोहरे लोग पाइबू? हम भेदवे लेवे जाए थे सबके घर तक। का भय सुखे भैया का आखिर? कवन भेद पायु? अरे वही दिना ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, सबका तोहरे लोग का सुनाए नाहीं रहन, उनके मेहररुआ जौन बा उन्हें खूब अघवावत ही। तो ई तो हमरो लोग जानित है, कोनो नई बात है कि सुखे भैया अपने मेहरारू से तरसत हैं, खाली मुँह पर सबके हंसा करत हैं बस। वो खाली देखावन कि हमार केहू जानत नाई है, बस झूठो झूठ हमरे लोग के मुँह पर हंसा करिहैं। अरे हमार भौजी जानती हो, अरे दादा, मेहरारू खूब सेवा करत हैं, अपने आँखी देखन, चोरी चोरी काने सुनेन। हमार तो भौजी जियरा वहीं लाग बा, मना कहत जगह पनिया तोरे लोग का देख के एक झुंक जाई रहो लई आई। ऐसा आई थी, 3 दिन से उनके घरे रयाल ठना है, न मरद मेहरारू के बुलावत, न मेहरारू मरदे क। अब भागो दादा, ई कुल आदत नाई नीक हो। यहाँ झिनकुआ के बप्पा से दादा लड़ाई झगड़ा कुल भय रहत है, तनी घड़ी मुँह हम्मा बोलावे लागत है, हम उन्हें बोलावे लागित है। और वह अगर हमसे नहियो बोलत है, तो हमार तो दादा तनिको जीव नाई मानत है, हम तो जुरते पीठ पीछे बोलावे लागित है उन्हें। हो तो सभई ऐसा करत है, हम तो दादा चाहे जेतना मर्दे मेहरारू हमरे झगड़ा भय रहत है, हम तो जुरतीन ना सलोनिया बप्पा के बोलाइत है। अरे तो पानो अंगुरिया बराबर नाई होत ना, वही में केहू केहू होत ही मुँह फुलाए रही, हम सोचिए मरद मनावे। आ जीजी, मर्दे मेहरारू के झगड़ा कौन? हमहू दादा, हम तो अपने बोलावे लागित है। अरे हमार भौजी लोग, तोहरे लोग के अकिल बुद्ध है कि मर्दे मेहरारू टिन्न फुन्न भा है तो चलो हम ही तर होई के बोलाई दी। लेकिन दादा सुखे भैया के मेहरारू के जौन हाल है रे बपई, ऐसा मनावा ना। या नंदियो, तब तो हम कही थे ना कि जगत पनिया धई दियो और चाहो रहो भले कह आओ तू। तोहरे ही मान कहाइयो है कौनो बात उनके घर का लियब। आयो भैया दलाई लियो तो हमरे लोग का बतायो। अरे तो सुखे भैया मेहररुआ बड़ी चुप्पी नहीं। उनहु दादा सुखे भैया का तब जो पहुँच जाओ चक्किया मा तो कौनो बात बतौती नाई, जौन हंसी हंस बोलिहैं बतोइहैं, जान परी इनके घरे कुछ भइले नाई है। अरे हमार भौजी चिंता ना करो, चाहे कुछ भय रहे या ना भय रहे, ऐसन चाल चली थे ना कि मने तनिको नहीं बूझ पइहैं, पूरा बतिया लइके अइबे अब्बे। तो जाओ तनी बहिनी, तो तू चली जाही लागे और पूरी बात लेके आओ। हमरे लोग का मन लाग गए जब से सुने। हाँ, अब की सुखे भैया कहूँ मिला तो बताइयो ना। कह दी दादा तुहार तो वह वाली हाल है, भीतरी मार दहजरू जाने। ऊपर के मन से बहुत हंसा लो, अंदर से कूचा खूना हो। अरे हमार भौजी हम जात है, हमार मनवा नहीं घरे लाग है शायद। हले जगह धई दिहन, पनिया पी लिहो सब जनी खाना खा खा। जाइत है ना भौजी, बजरंग बली घत सीता पता कुल लगा के आइत है। हाँ जाओ बहिनी, जाओ, जाओ, जाओ। ए हमारी जान निमिया सब पतझड़। जाई भेद ली, चुप हो नहीं, एको बात बतौते नाई। अरे दादा सम्हारी का जाओ, तू तो गिरे परक नाई डरात हो। या मोरी मैया हो देखो, जस टोकन तस अगवा और दौड़ला जाए लागी। अरे वनही तट्ठू हई कि हरी बगले भेद मिला था उनसे। हाँ, कि तो वह, कि तो अपने दखिनहा। तनी कह दे हो अम्मा खाए ले, 3 रोज से खात ना ही और लदि जइहैं। और ना लदि जइहैं तो कहो का, असिन सुखे बहू हमार नाव नहीं। अरे दादा, अपने मर्दे का नाव लेत हिउ, सीधा हमरे समनवा हमरे बेटवा का नाव लेत हिउ दुलहिन। हमरे ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, चौरमुसुक्कन भौजी, पछुआहा भौजी, जय भौजाई ही, आज तकुल भैया लोग का कब्बो अपने जबानी में नाव नाई लिही। और तोहरे यार, कई दाई तुझे हम सिखाए बाटी, जे जेठ लागे तेकर नाव याद रखो, जे ससुर लागे तेकर नाव याद रखो। तू अनिके लोग का गुड़ गोबर करे हू सथवे तो हमहू। केकर नाव लेत ही भौजी? या लेवन ही कमी रहा आई गई। अंगद ये सपना बैठक परा ऊपर। मने है सुखवा ऐसन भाई है कि मने बैठो नाई कहत कि मने बैठ जा दतला दीदी। जब अंगद का उपमा दिए थी तो अंगद का केहू बैठक नाई कहे रहा तो अंगद अपने बैठी गए रहे। तो वैसे जानो तू अपने बैठ गयू। आ मने हाँ, जब कहा थियू कि अंगद का क्यों नाई बैठक कहे रहा रामायणवा मा, तो अंगद अपने बैठ गए रहे। तो जब अंगदे बनी हियू, तो अंगद का क्यों नाई कहे रहा, तो अंगद बैठ गए रहे, तो वैसे जानो तू बैठ गयू, तो का करे क्यों कहा है? ए, जितना हमसे तुरिया लो ना, उतना अपने मेहरारू से ना तुरिया पाते हो। अरे धीरे बोलो दतुला बहिनी, नाई बहुत सुन ली, हाँ। धीरे तो बोली थे, कहाँ जोरे बोली थे? कोरियस। खाए लो बहिनी दतुला, आओ तुहू चार फरा। नहीं, फरा वरा नहीं खाब, होलिया से पहले में बना था, यही मारा भौजी वौजी कलियाँ बना डारे नहीं। का हो भौजी, सुनी थे कि तोहरे आँखी में कोनो तकलीफ रहा तो सुखे भैया लइ गए न, तोहरे आँखी में चश्मा उश्मा लगवाए दीन है। तो मने अब सुतारे ठेकाने हम देखाते कि नहीं तुहें? तू तो ठेकाने देखाते हो बहिनी, लेकिन तार दतवा और बहा महा बहरियान बहरवा देखात है शीशवा से। देख ले, कैसे जान जान खिसवावत ही हमें। देखी के जर में रहली, सोचली हम ना आवा करी, लेकिन तो हम अपन भाई छोड़े देब का, अपने भाई नाते आई था। कम से कम सुखे भैया तो वहाँ था हमें। जा भौजी, कौन में चश्मा लगवा लियो कि मार देता तो हम देखा था। एकदम से कोनो सुरसा डाइन गत बहरियान तो ना है जितना कहा थी। हे बच्ची, हमरे मजाक मजाक कुछ नहीं सूझत है बाऊ। नैहरे हमरे महतारी का तबीयत खराब है, नाते हमार मन नाहीं लागत है। अरे दादा रे, ठीक हो जाता बनी खा। तो ई काहे लिए ठाड़ हो? दइ दियो खाए, चाची का दियो। यही नाते तो बहिनी खड़ी है, खाते नाहीं ही। आज तो 3 रोज से कानी कहे खात नाहीं। अब नैहरे हमार महतारी बीमार है, हमार वैसे जीव लाग है। यहाँ सासू 3 रोज से नाहीं खाए ही, और नैहरे महतारी बेराम बा, तो इनके जीव लाग है। और सास का खवावे कत्ती मरदे से सोरस लगवावत रही कि अम्मा नाहीं खाती, ई नाहीं कि हम अपने हाथे खवाई दें दुई ठू। अरे सासू दिक रहे, बेराम रहे तो हाथे से नाहीं खवाई दे चाही का? अगर नीक रहे तो खवाई दे, ना नीक रहे तो ना खवाओ, बगले धई दियो, काम खतम। इतनी सोच सास पाही। हे भाभी जानत हिउ, अरे नाहीं खाती ना तो हथवा से खवा सकत हिउ दुई ठू। जैसे अपन नैहर के महतारी वैसे सासू, जानी हूँ। जा बच्ची, कई रोज से है जौन तोहरे एक जने भैया बैठा हैं, इनसे कही था कि चला जाओ, चला जाओ, अम्मा हमरे हाल चाल लइ आओ, हमार जीव लाग है, लेकिन ये घुसकत नाहीं है। अरे यार, अभी रतिया मा कहन है कि जा बिहान हाल चाल लइ आइब, काहे घबरात हिउ? या सुखे भैया, तनिक हमरे ओरिया ताको तो। हाँ, सुनाओ बहिनी, का हो? सुनो, जौन कहब तौन सच कहब, सच के सिवा झूठ नाहीं कहब, जानो कि नाहीं? तू ही चल दियो अपने ससुरारी, अपने सास का खबर लिया कि मने बेराम ही कि नाहीं मेहरारू कहे पर। ओए महतरिया 3 दिन से खाए नाहीं, तो तू तुहें टानिस वानिस नाहीं ले आवे चाही, चाहे ग्लूकोज चढ़वा दे, जांगर लागा लागे मन के। अरे बहिनी, हम पैदा करे ही, हमहू का टेंशन है, हम नाहीं सोची था का कि अम्मा हमार जिए। हमार बस चले ना बहिनी, तो अपने अम्मा का हम मरे से बचाई ली, लेकिन अपने बस मा ई कुल थोरौ ना है। कानी कहाँ से चली आई सत्या कबाबे में हड्डी बनाए। वैसे हमार जो नैहरे लागा मन कहा था कब चली जाए अपने अम्मा लगे। आके बैठ गई सिंहासन पर। हले ओले धई दिहन अम्मा। अरे दुल्हनिया मुँहा पूरा नीब भा, खाए नाहीं पाए बच्चा। नीब भा तब्बो जबरदस्ती खाओ, खाबू तब जीबू। खाई लो अम्मा, खाई लो, खाई लो ई। सुनो, खाई लो, खाई लो, दलिद्दर या तोरे अकिल नाहीं है, कौनो जरूरी नाहीं है कि 12 मास सबके खाना नीक लागे। कबो कबो ऐसो हो जाता है कि 2-4 रोज का, 10 रोज खाना खाए नाहीं मन का, तब जब नाहीं उनके खाना खाए मन का तो पुरौचा चीज खवाओ। बच्ची बाजार नाहीं जाए पाएन है। जाओ ना, मरे नाहीं, बजरिया कुल कमवा छोड़ के जाए के चाही। या बच्चा दतुला मारे वरक ना कहो बेटउआ क, नहीं हमारा बच्चा कुल संभारे हैं। अरे हमार का मतलब है ना चाची कि मने जब 3 रोज से खाना नाहीं खायू तो एन्ने मने एक कदुका मनई हुआ, जाते कुछ लौता हूँ ते खाती हूँ, निंगने जैसे फला भा, फ्रूट भा, और का बोला, जौन जौन अच्छा लागे। अबहीं कलिहे कुल ओरान है बच्ची, का जनी नैहर के महतारी हमार खाक पावत ही कि नाहीं। अरे हाँ, भाई भौजाई के सहारे ही, एको रुपया हमरे अम्मा खाते हम नाहीं है। बप्पो नौकरिया चकरिया नाहीं रहे, खेती किसानी करत रहे, अम्मा के नाम फूटी कौड़ी नाहीं जमा करे रहे कि तनिक ऐसा पैसा निकाल के कुछ जूस पसावन अपना लिया करें। यही मारा हमार जियरा नैहर में लाग है। हम खाली ससुरे में किन्हा से काम करी थे, हमार परान वहीं अटका है। निकर तो नाहीं जाता परानवा। ए सुखे भैया, ऐसन करो ना कि हम चाची का ख्याल करी थे, 2 रोज लइ जाओ ना नैहरवा, उनके माई मिला लाओ ना, बदियम तोरे कपार फोरिहैं। के जाने उनका माई पुटकिन जाए। अरे बहिनी, धीरे बोलो, सुन लिया तब बाद में हम ही से लड़िया अब। तो धीरे तो बोले ना, कहाँ जोरे बोले ना, बोल रही है का? चाची, का खाक मना कहत है सैतिया तोहार, बताओ तनी। बच्चा यह सोची थे कि लइके चला जाए पतोहिया का एक रोज टहरवाए लावे। अरे हाँ, केहू दुखे बेरा में मरत रहे तो तनिक भर जाए मिलाए लावे, जियरा उनका लाग है। अजाय अम्मा, जौन हाल तहार यहाँ है, वह हाल इनके महतारी के वहाँ है। जैसे तू नाहीं 3 रोजिया से खात पियत हिउ, वैसे इनके अम्मा नाहीं वहाँ 3 रोजिया से कुछ खात पियत ही। तो इनके भाई भौजाई वहाँ इनके अम्मा का खबर लेवे कत्ती हैं। तब और का, उनके बेटवा पतोह उनके खबर लिए, तहार बेटवा पतोह तहार खबर लिए, यह दुनिया के रीत है। देखो हमरे ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा भौजी हैं सब जनी। और यहाँ महतारी का सास का अगर कुछ भय रहत है या ससुर का, तो पहले यहाँ देखत ही, नहीं कि नैहरवा होई के बल्ला बसे भगा। अरे तो दतुला बहिनी, ई बताओ कि इकट्ठे दुख दोनों ओर पड़ जाए, तो का आपन बाप महतारी देखा ही ना जाए? देखो, जौन कहब तौन सही बोलब, जानी कि नहीं? जौन पहले ससुरे मा परत है, ससुरे का देखे जात है, जानी हो? नैहर बाद मा। अब यह बाटी चाची हमरे, अब यह पुटुक जाए, और वही दिन तोहरे माई पुटुक जाए, तो पहले तुहें यहाँ का कुल देखे के पड़ी, जानी हो? वहाँ का तो तोहरे भाई भौजाई हैं, यहाँ देखे करती। ऐसा हो जाना तो ई संसारवा चलबे नहीं करी, सभे छोड़ छोड़ ससुरे नैहर में पहुँच जाए। मारत हियाँ डोल तो नाहीं ही बैठी गई कि चली यहाँ से। अगर ये आज हमरे अम्मा के देखा ना आई गए, तो ना हम चली गए तो हमार असिल सुखे बहू नाव नहीं। हे सुनो हो, तू का घटक सुनो है के बैठा हो? तू हमरे अम्मा का देखा जाए कि नाहीं? हम तो इतो नाहीं तुहसे जिद करी थे कि लिहे चलो हमहू का। कम से कम तू चला तो जा, अम्मा हमार जान तो जाए कि दमदार है देखे। अपने महतारी कोखी पैदा भा है तो हमरे जरिए से तू अन्हा मिला हो। ये बहिनी दतुला, अब ऐसे आगे तू ना कुछ बोले वाला जाए बीच में, ठीक है? अरे कहत ही तना तो लाओ चला जाई, लेकिन सथवे तो हम ना इन्हें टंगिया के ले जाब। जब यहूँ बेराम ही अम्मा, तो चार मनई एनहिक थुकी हैं कि आपन सास बेराम रही, पहुँच गई नैहरे के सास देखे। का करे लाद के ले जाबो, पहले अपना देख आओ। उहे तो कहित है, पहिले अपना फर्ज होत है कि अकेले देख सुनि आई, ई नाई सथा मेहररुआ लादे जाई। हाँ। अच्छा ठीक है, तू कौनो हिसाबन अम्मा का खवावे क कोशिश करो, चाहे दुइये ठू खवाए दिहो, ओकरे बाद दवाई दइ दिहो अम्मा का, और तनिक भर तेल वेल लइका हाथ गोड़ अम्मा क सार दिहो। अरे हाँ, हमहू जाई अपने ससुरारी देखि आई कि तोहरे महतारी क केतना सेवा करत ही तोहार भौजाई लोग। ओ, तू का देखबो? हाथे पे लिहे ही हमार भौजाई लोग हमरे महतारी क हाथे पे। अबिन तक का एको रुपया हमरे महतारी पेंशनियो नाई पावत ही, बाप किसान रहा, तो भौजाई कैसन हाथे पे लिहे ही? अरे तो दतुला बहिनी, कुल पिलसिनिये हुआ है। दादा, जेकरे सास का पिलसिन ना मिले तेकर सेवे ना हुआ, ऐसन कौनो बात ना है। हमरे भौजाई लोग के बड़ा अकिल है। बस हमार चिंता बात नहीं है कि मने महतरिया पेंशनियो नाई पावत ही, अपने हिसाबन चाहे जौन खाती पीती जिंदगी काट के मरी जाती। तब का अपने हिसाबन, जब कहतू भाई भौजाई मनता है तो अपने हिसाबन वन्ने तो कुल मिलत होई। छोड़ो दादा, इनसे हमें ज्यादा बतवही नहीं है। या चाची, खाना नाई निक लागत है ना, तो कुछ सोच के बताओ, जौन घर ही से आन दी, हम ही आन दी, खाई लियो। अरे हमार बच्चा, कुछो नाई मना कहत है खाए का, मुँह बहुत करछात बा। तनिक ना होत तो एक गिलास नेबुआ डार के रस घोर के दे देती तो पीन के मुँह से मना के साफ होइ जात। हे सुनत हो, एक गिलास शरबत बनाओ अम्मा का। ठीक है, हम शरबत बनाए थे, तू तैयारी कर लियो और पहुँचते है, जैसे पहुँचो हमरे अम्मा लगे फोन लगाए के हमार हाल चाल बतायो। ठीक है, ठीक है, जाई ना, हे दतुला बहिनी, जाई, तैयार हो जाई, चला जाई नहीं। तब का इतना लंबा सलाह लेत हो? जाओ दादा, चला जाओ, ओरहन छूटे, नहीं तो रोज तुम्हें कोसी है। वैसे दुनिया से न्यारी पा हो। हाँ, वह तो एक तो हमार नरक होइ गए। जब हम ससुरारी जाब, तब मोहाई का हम ससुरारी का मनई कोहड़ा जरूर लाद दीहैं। यार यो भाई, दिमाग खराब, फोनो आवत हो उनका। हाँ, हेलो, बोलो, काव? अरे, तू तो इतना तनक के बोलत हो, कहाँ हो, कहाँ पहुँचे हो, आइ गए हो? अबहिन ये गाँव के चौराहा लगे पहुँचा है। हाँ, तोहरे यहाँ से लौट आयन। यह चौराहा खड़ा होइके कोहड़ा संभारित है। जब जाओ तोहरे यहाँ, तब तोहरे यहाँ विदाई में एक ठो कोहड़ा मिल जाई। और कुछ नीक चीज तो तोहर माई दादा दिहा ना, उठा के कोहड़ा दे दिया ना। अच्छा, तू चुप रहो, लइके चला आओ ठिकाने। अब गाँव के चौराहा तक आइ गो, तब का चिल्लात हो? हमार भाभी जानत ही हमरे कोहड़ा नीक लागत है, तब भैया से कहत होइहैं दइ दियो। और भैयो जानत है कि दीदी के कोहड़ा नीक लागत है। अरे हम तो जानी था तोहार माई मर जइहें तो तोहार भौजैया उठा उठा लौकी कोहड़ा जौन कुछ रही तोहरे लोग का दी। तो का भा बनावत हो ना दिया? माई के मरे के बाद भौजैया तो संभारे ख कुल। का चाहत हो, छिन गाय दे दिया बे ना करे का कुछ? अच्छा ऐसन है ना, तू धरो, कोहड़वे भर नाई, एक झोरा सब्जियो दे दिया है तोहरे भाई। राही म तो तीन जन ही रसरी टूट टूट गए, चौथे दाईं उतर के सोची था कस के बांध ली अच्छे अब की। अच्छा धीरे चिल्लाओ, गउँवे जवार के चौराहा प आइ गहो, चार मनई सुनिहैं काव कहिहैं। काव कहिहैं, इहे कहिहैं कि मने लौकी कोहड़ा मिल जात है विदाई में तुहाँ, और काव कहिहैं। जाओ भला भा पुरान चिरान दमाद होइ गयो, का तुहैं हीरा जवाहरात दइ दिए, जिंदगी भर के दियता है। मने हिरन जबान देता तुहाँ करती तब तू खुश हो जाते हो। हम बहुत गलती कियन, हमें तोहरे सथवा बैठ लिया करा। तब तो और जौन जौन तहार माई देती गठरी लेके आउती तू। वही तू सथवा ना आइ गई तो गनीमत है। अच्छा तू समनवा रहलो तो अतना नाय बोलते हो, अड़बस तोहरे बड़ी बात आवत है। बहुत बोल जात हो तू। आय, ई सुखुआ सरऊ नहीं कहे। चला आए बाजारी करे, हमें नाहीं बोलाए। कहाँ फोने में लाग हो मर्दे? मने नास भय, एतना हरामी मनई तू हो कि जब तुहें जबरवे के बाजारी में आवे के रहा तो तनी भर हमहू के पूछ लिए होते हो कि निरहू भैया बाजारे चलक है कि नाहीं। नास हम आज पैदरे आयन। अरे यार, तू फोनवा काटो तो। अरे निरहू भैया हमरे पीछे में आके ठाड़ भए हो। ए दादा रे, वही आइ गए, वो तो गजब मनई है, अच्छा काटी था। काटो तू, ना ये और मजा लेबे हमार। कहाँ सार झल्लत रहा फोने पर? का हो नास भय, सांप सूंघ गए, दुई दाईं बोलायन सुनेव काहे नाहीं? अरे निरहू भैया, अरे तनी फोन आइ ग रहा हमरे साले साहब का कि कहाँ पहुँचो कहाँ नाहीं, ससुरारी से लौटी था, गए रहन हाल चाल लेवे। हमरे सासू माँ का तबीयत खराब रहा। मने सरऊ नहीं कहे, एक टोक नाई कहो कि चला चलो हमरे ससुररिया तुहूँ, हमहूँ चला चली तो कोनो मने बगद होइ जात का? अभी का हो, ई मर्दे ससुरारी तू गए रहो, कोहड़ा कोहड़ी पाए गयो का हो? हम तो मर्दो वहीं बाहर चला आई था, लइके कब्बो ना आई था। हमरे तो ई मोटकी साथे रहे तो हुक माई कोहड़ी कोहड़ा बांध देली, कहूँ कटहर बांध देली। घर ही मा फ्री फंड का ई कुल चीज होत है। जतो अकेल ससुरारी गएन और जतो पाएन वह कोहड़ा कटहर, तो राही मा दरियसी वरियसी नहरी वहरी में बहा के चला आइत है। और कब्बो बाऊ अधबरे परि जाइत है, अपने मोटकी का लइके जाइत है। तब जब बान्ही उठत है ससुरारी से विदाई मा कटहर और कोहड़ा, तो राही भर लड़त आइत है मोटकी से। अब मर्दवा स्वामी का तू हमरे कोहड़ा वहड़ा का मजा लेवे लाग्यो? हमरे मेहरारू के नीक लागत है, तब उनका भाई जानत हैं, कहिन लिहे जाओ दीदी के पसंद है। जाओ नास भय नहीं कहे, धसेव नाई तू तो तू मुँह खोल के कह काहे नाई देते अपने सार से कि मने अब यही कत्ती रहि गएन हम, यही कत्ती बना है कि तोहरे बहिन कत्ती कोहड़ा और कटहर ढोई। अब बाऊ दुनो जने भाई बहिन हुआ, वन्हें नीक लागत है, वह जानत है तो दई दिहिन तो लई आन मर्दो का कत्ती का तोहार मूड़ पिरात है। तो डायरेक्ट घरा गए होत रे, एक झोरा तरकरियो है हो, इहो पाए हो का? हाँ, हाँ। अरे ये सार तू धस्यो नहीं। ई कोइरियन मर्दवा एक झोरा तरकरियो तुम्हें मिल जाल करत मर्दे ससुरारी हो। अरे यार, उनका भौजाई लोग बान्ह दी, कहीं लई जाओ ताजा ताजा तरकारी घर के दीदी के नीक लागी। तीन दाई तो मर्दवा देखो हमरे मेहरारू ना जाने पावे, भौजी ओजी से ना कोनो बात बतायो भैया निरहू। अरे नाही, नाही बताइब, तू हमें बता के तो देखो, एक थरिया खा ली था पची जा, बात नाही पची। हम सार तोहरे घर मेहरारू केतना नाय मुहायत की हर बतिये बताए रही। हम बहुत चीज छिपाए ली था अपने मेहरारू से। बताओ, बताओ, नाय कहब। सुनो ई, तीन दाई, तीन दाई रसरी टूट टूट सब्जी तरकारी जौन कुछ दिहे रहे कुल बउराही में छितराई ग रहा। तीन तीन जगही उठ उठ भरी भरी और फिन से बान्हन रसरी टूट टूट जाए। तब मारे रिस के खोल के जब अपने गाँव के चौराहा पहुँच गए, कहन लाओ अब चौथे दाई नीक का बान्ह ली जौने घर तक शाम तुल पहुँच जाए। अरे तो मर्दवा अइसन करो ना कि हमहू बजरिया कइ ली, ओकरे बाद तहार झोरवा लइके बैठ जाओ, घर तक चला चलब ना, आराम से चलो जाने फिर राही में खुले खा ले। अरे नाही, नाही हो निरहू भैया, तू बाऊ बर बाजार करो आराम से ना, हमें चले दियो। उनका फोनो आए रहा, कहे रही अभी कहाँ रह गयो। जाओ ये तू सुखे सार। अरे मर्दवा इतना मेहरारू के डरात हो कि आधा घंटा रुक के हम्मा नाई ले सकत हो तू। अब बाऊ देखो, तू मजा बहुत लेत हो हमार, जौने तू जानो, हमें चले दियो बस। अरे जाओ सार, मरत रहबो तो पानी नाई तुहा पूछब राही म, जैसे देख लेव कि पानी बिना मरो तो पनिया नाई पूछब। ना सब है मने रमजान चलत है कुकुरियस, तू तनी भर ई नाई सोचत हो कि केहू क हेल्प मदद कई दी। जवन पाक महीना ई होत है कि मने का बताई, मने अब तोहरे जगह अब सलीम होता है, जुरते बैठा होता है। हे, अरे बाबू, चार चक्कर सलीम चौराहा के लगावन हरदम हो, और भल होसवायो मर्दे उनका आवे के टाइमियो होत है। इतने जून वो ताजा ताजा फल लइका रकम रकम के जान घरे। हाँ, तो मने रमजान महीना चलत है, तो ऐसा एक फल फ्रूट बढ़िया बढ़िया खरीदते हैं, का काहे खाए? हाँ, तो वह तो तुहा होसवाई था मर्दवा, अब्बे अउते होइहैं वह खरीदे। बैठ लियो, वहीं चला आयो ई। अजाब सार मने तुहा काहे खाए? हमरे दिमाग में चलत रहा कि सलीम जरूर अइहैं, उन्हीं बैठ के चला जाब, हमहूँ मालूम है चार चक्कर लगाओ तो तुही कहबो तब्बे। तू जाओ मरो धसो, हम उन्हीं के बल पर आही, उन्हीं बैठ के जाब। यही नाते सार तू करनी के फल भोगत हो। अच्छा निरहू भैया, निहायत हो तू मने तोहरे एतने एतने दुखमा हम कामे आई, निहायत हो मने एकदम तू हो गोरुहवा होई गहो। जैसे गोरुहवा हरदम गियर माली है रहत है चिरकहवा का, वैसे तू हम्मे नाई जिए देते हो। और देख लिहो, यह झोरा के तरकारी वाला बात तुहसे कहे है, भौजी ओजी से ना जा कहो, ना हमरे मेहरारू से चुंगली कई दी। हाँ, एक बात यह कह के तुहा अजमाइत है, और अगर हमरे मेहरारू तक बात पहुँचा, तो कान पकड़ लेब, तुहा कोनो बतियो नहीं बताइब अब। जाओ तू अपन लौकी कोहड़ा संभारो, जब तक रमजान चलत है तब तक तू निश्चिंत रहो, हम केहू से ना चुंगली करब, ना बुराई करब, ना झूठ बोलब। काहे से यार कि हमें ना यह मजहब के बारे में नाई मालूम रहा। एक दिन सलीम भाईजान मिले तो हम कहेन कि बाबू रमजान मा और रोजा मा तोहरे लोग के कुल का होत है बताओ कुछ हमहू जानी। तब बाबू बड़े अच्छा अच्छा चीज बताए यार। कहिन ना हमा झूठ बोली, हमरे लोग के बहुत खास पाक, पाक माने एकदम सच्चाई वाला, जैसे अपने लोग के त्योहार कोनो होत है वैसे है। कहिन है ये हमा ऐसन कुल बहुत हमरे लोग बचाइत है। चलो अब हमार जीव मा जीव बैठा, तब हम निश्चिंत हई, तब तक तू बतियो भुलाए जाबो। अरे सार, तू बहुत हंसा लो सबके ऊपर, अब हम तोहरे ऊपर हंसब। जाओ, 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 नहीं तोहर मेहरारू रिसिया जे नहीं फोनवे आवत होई अब। हाँ तो भैया तू तो कुल जनता हो, चले दो ना, चले दो ई। तो जाते नहीं, कहाँ तुम्हें बान्हे है ई मर्दवा? कैसे बान्ही, कैसे लई जाई, नरक होइगा है। गोड़वा निचवा कइलो, मुड़वा ऊपरा कइलो, तब बान्हो। तरकरिया देबो तोहरे सार के सूझत रहा, बनभवा नाई। जा मर्दे, कान कौन मेर बान्हे वान्हे तो रहे, सरिये कमजोर रहा। ऐसन करो ना, काव काव तुहे लिया खा तरकारी मा? बहुत कुछ लिया खा। तब जाओ फटाक से खरीद के चलाओ लइके, और बैठ लियो, चला चलो ना। नहीं सही बात है, अब की जो खुली तो और छितराई जाई, तो आधा तो तरकरिया गूदी गए चोटाए चोटाए, काव बची, आधा काट काट छांट के बहाइन दी है वह। हाँ, हाँ, अब आए ऊँट पहाड़ के नीचे। अब रुको, खरीद के लई आई, तब चलो। तब तक अपने मेहरारू से फोने पर बताए दो पूरी बात कि चार जगह रसरी टूटा सब्जी गिरा, और हम्मा बताए दो कि हम मिल गए है, पकड़ के बैठब। अरे हाँ सार, नाई बा तोहरे जो का फिर खइहस करिहैं वह, ऐसे अच्छा तू बताए दो पहले मैं, जोने में निश्चिंत रहे कि हाँ अब आई हैं। हाँ, हाँ, ठीक है, हम बताइ दीत है, लेकिन झट से आओ। सरऊ नहीं कहे, एक टोक यहो ना कहत है कि एक झोरा तरकारी ले आए, ये में से लइ लो, ना खरीदो, चलो। इनहू सार का कहियो जार नाई देब अपने ससुरारी से अगर लौटब राही मिले है।